हाय रे मोरी मैया, हाय रे हमार दादा, अरे मोरे बापा रे बापा, गजब कइ दिहिन भगवनवा, ये हमार ददई हो। हम तो बर्बाद होइ गएन, देख के हमार करेजवा जुड़ाइ गए रे मोरी मैया हो। हाय रे दादा, जा भगवान, तू ऐसे हाय मनवन खानी देख के जरा ले हम्मे। ई का मास्टरवा भतरा काटी के बिटिया के बियाह रहा, हम जानत रहन, जानत रहन, कुलच्छनिया के बियाह हुए, तब आन्ही पानी जरूर अइहैं। अब आन्ही पानी मारिस हमार पूरा 4 बीघा जोन्हरी लई दे रहिस, मारिस एकदम पूरा सुताए दीस। हम कवन उपदेशवा लगाए का हम काटब रे मोरी मैया, हम कैसे का करब, हम त पगलाए गएन, बौराए गएन, दादा रे दादा। देख के हाय रे दादा, पूरा खेतवा लुअटा बाटे, कहूँ एक आध बीघा हो त एक आध बीघा, चारों चारों बीघवा सूत गए बा हमार, केतना नुकसान कइ दिहिन भगवान। उ करियटी का बियाह भाई, मारिस पूरा मिटे ढारिस। जाने भगवान का कहे, गौंवा वाले कुल जरत ही ना, ठेकेदार पटीदार जरत ना, भगवानो ना देखे सोझाते ना हमें, हैं? पूरा पूरा मनई से लइके जानवर तक, भगवान तक हमें मिटब लपटिया है कि मिट जाए, मिट जाए, हैं? कैसे ही कइ लियत या अकेले 4-4 बीघा जोन्हरी, अरोई कुल कइ लियत या, हैं? भगवानो ना देखान, अखिया भगवान के फुटत बाटे, हैं? नाही तब। अरे कुल हमार देवरनिया वैसे मनावत रहे कि बड़की जीजी पूरा जोन्हरिया बड़ेलवा खाए ले, गहिया खाए ले, सियरवा खाए ले, सहिया खाए ले, हैं? लेकिन कुल मिलस बचाए न, दिनों रात कर कर रखान आँख दीदा फुअर फुअर, लेकिन भगवान आज मारिन मिटाए दिहिन, मिटाए दिहिन दादा, हम का करी? अरे मोरी मैया हो, लेकिन कौनो बात नाई बा, इहे न संग्रह कइके देखान गौंवा वाले के भगवान ना तो कहिया का मोटका कहत रही। बुढ़िया, बुढ़िया भाग ले बा भतरा काटी, नंदिया के हैं, नंदिया झंदिया के हैं, बड़ी बिटियासी हैं, ये हैं बिटिया के हैं। अरे 4 दिन में उनका कसर ना निकल जाए ना तो कहिया। हाँ। अरे ई नाई कहत बुढ़िया की लाओ घर रही सुग्गा चिरई भी लाई घर ही है। अरे बुढ़िया कम नरक नाई करे रही, हाँ, उ खाली दीदा छौके के बाटे और कुछ नाई। अब चलत है बनवरिया के लगे फोन मिलाए त, हाँ, कदवा आवा का संग्रह करवा, हाँ, अकेले बुअन, कुल गुअड़न, खाद पानी, सींचन, डालन, हाँ, हमारे से एकदम हमार नाश करवाए दिस, हाँ, बनवरिया ना या किनारे आवत, लेकिन आवे दे उहिस पूरा जोन्हरी कटाए, बाल तुरवाए, छत पे फैलवाए, हम थोड़ी ना करे जाब। मने दादा इतना तक रखाए लाइन है, मारे भगवान 2-4 दिन खरते, मारे सत्यानाश कर दिन है। हे भगवान हो, का बताई दादा, जैसे मनई जरन करे हैं, देखे नाई सोझात, वैसे तुहूँ है यहाँ भगवान, का करी? आ का कहे भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, कहे के नाई चाहिए, हमरे गाँव में चार पाँच ठी मेहरारू हैं, या चार पाँच ठी बिटिये हैं, इतनी कुलच्छनी है, मंगलिन है कि का बताई, उन्हन के कौनो काम परत है, तो कुछ न कुछ तो होइ जात है खंडमंडल, हैं। और देखा वह दिन अबहिन परसों रात के बियाह रहा, मारिस कहीं एकदम पूरा धौज ढाई लथियर पथियर मटाए है हमारे जोन्हरी है। बियाह किया करे घर में, अब मिटइन हमार भगवान आए। मने हो देखा दादा, मने हमरे घर में हुआ तो चले भर के रहत, दूसरे दूसरे के बिगाड़त भगवान हमार मिटावे आए। करबै परदेसी संग शादी, हथी मोर मन मन भावे। अरे हमारे जिज्जी, का है गा दादा, रतिया के लीलगहिया बड़लवाए गरन का जिज्जी, पूरा मार के जोन्हरिया पूरा सुअई गए। का ललका तोरे केस बिलगा कमाई बाटे, हैं, कि लीलगा बड़ेला सुअर खाए बाटे, हैं, कि भगवान खाए हैं, आ जौन करेठी बिया बा, उ लूट लीस हमार पूरा जोन्हरिया, हैं? का वादिन ओकरे बियाह बा, कनिया आनी पानी या देखात नाई रहा, तोहरे मारिस पूरा झौसवा के एकदम पूरा लतियर पथियर के ढाइस, यहर वहर के एकदम लतियर ढारिस, हैं? हाय यो हमारे जिज्जी, जा रामो राम कहत जा हमारे जिज्जी, ऐसे तैसे गिरा बाटे, कैसे कटबू हमारे जिज्जी? हाव, बड़ा मेहनत लागी जिज्जी, तू तो बर्बाद होइ गऊ। हाँ हमारे जिज्जी, मने राम राम हो, भगवानो के सुनाई चाहे रहा दादा, पूरा खेतवा जिज्जी हमार सुआई गया, का के अब कहूँ डाँठ खड़ा बाटा नाई तो पूरा खेतवा सुआई उआई गया बाटा है। आ का करी, ये तवाल देख के कब से हमार जीव छटपटात बाटे हैं, कब से हम कवन उपदेशवा लगाई हैं। अब तो मनई होतिन तो गरियाऊ लीत हैं, भगवान के कैसे गरियाई? मनई काम करे होतिन, कांड करे होतिन तो लड़ झगड़ ली, थोड़ा देहिया में शांति मिल जात दिला में, हैं? मना में। और ये ललका देखना बनी, तनी 2 दिन मिलके हमार जोन्हरिया कटवा टुआ देती, बलिया तुरवा देती, सहजवा देती। आ ठीक है, हमारी जिज्जी करवा दीत, लेकिन जिज्जी हो, हमरे नैहरे बियाह पड़ा बाटे, तो बिहाने हमें जाए के बा। तो जिज्जी हो, अब काव कही, नहीं कहत बनत बाटे, ना हाँ कहत बनत बाटे। जिज्जी जान ले, हमरे नैहरे बियाह है बा, बिहान हमें जाए के बा, तो बताओ जिज्जी, हम कैसे करवा सकी थे? अब बियाह हुआ ना पड़ा हो जिज्जी, तो हम करवा दी जिज्जी हो, कौन में बड़ी बात रही है, मने हम तो चट्टो मट्टो कह दिया बा। अरे दखनहिया तहीं करवाइ देते तो हम आज बलिया तुरवा कुछ तो फेंकवाइ देते। अरे हमारे जिज्जी, हमार भैया अखंड रामायण बैठे आए हैं इन्हें, तो आज ससुरा जाए के बाटे जिज्जी। अब हम आए जिज्जी, हमरे पास फुर्सत नाई बाटे। अब देखा बाहर से लौटे बकायदा हफ्ता में, तो जिज्जी हो करवाई दियब हम, करवाए से पीछे नाई हटत है जिज्जी हो। भतरा काटो नहीं के हैं, तोहरा सबका काम रहा था तब जिज्जी हो, जिज्जी हो, चला हमार बियवा उखड़वाए दे जिज्जी, हमार धनवा बैठवाए दे जिज्जी, हमार बोझवा बनवाए दे हैं। दुनिया दुनिया काम लेके हैं माई लोग, हमार ये काम कइ देहन तो सबका करेजा फाट जात बाटे, के नैहरे जात बाटे, के गौने जात बाटे, के ससुरे जात बाटे हैं। मार के केतना बहाने में बहाना बाटे हैं। आ नाई हमारी जिज्जी, ऐसन कौनो बात नाई है दादा, का करे वही समय पे बहुत होइ गया जिज्जी आए, वही समय पे ना हुआ तो जिज्जी हम तोहार बरिया ओलिया तुरवाई के, डांट वाट कटवाई के, गजवाई के पूरा सहजवा दी जिज्जी है। मने हमरे सबके घरे दुआरे में चाहे जवन काम पड़ेला तू झट आवेलू जिज्जी, कई जालू, तो मने हमरे से बस नाई चाहब जिज्जी हो कि तोहर काम छोड़ के हमरे सब घूमी मस्ती करी। अरे जिज्जी काम बाटे, बियाह बाटे तो जाती हमारे जिज्जी, कौनो छोटा मोटा प्रोग्राम हो तो नाई जाए जिज्जी हो, समझो जिज्जी बात का। कलिहे परसों से भौजी भैया my phone करत हैं, कहन ठीक बाटे, अरे आइत है, आई जाब हैं। हमरे सलोनिया के पापा जाए नाई देत हन, ना तबलिक हम कहिए नाई चल गए होई जब से बलउआ आए बाटे हमारे। नहीं, नहीं, जा, जा लोला लड़का नानी लोग जा, लागत बा ना अब जिंदगानी में कहियो काम नाई आई तोरे सबके, हाँ जा तोरे सब। आ देखा तो भैया बाबू लोग, जे हमार बिगड़ा तो कुल वर्ष ना तो के बने हो काम में ना आवत ना, लड़का देखनैया काम आवत ही ना और सबके बिगड़ा था ना हम सबके काम में जाइत है, लेकिन जे हमार कनकमा बिगड़ा था ना तो केहू नाई आवत। अब आज के बाद कान पकड़ के ऐंठ लिए थे, केहू काम में दाम में हम नाई जाब हाथ बटावे, आग लागे दादा, हमें अपने काम से काम मतलब है बस।